ए, चक्कर नहीं कर लो, आ गया भूजा चना, भूजा चना। ये तो गैया के चना बेचा हो का? ए, बोला जी, लहसुन बनवाए गैया वाला, समझा, चाहे जस बेची, तोसे मतलब। ए, उठ दे रे, उठ दे, तोरे ज्यादा का पकड़ा जाता है। ए, उठ दे रे, ए, यार, उठ दे। उतर, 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 बेटा, माफ कर, उतर। बच्चों, चक्कर नहीं कर लो, आ गया भूजा चना, भूजा चना। आपके गलियों में, आपके मोहल्लों में आ गया भूजा चना। नया माल सस्ते में, नया माल सस्ते में, माल मस्त है। निकोला चना, निकोला चना, आपके मोहल्ले में, आपके मोहल्ले में। दिल धड़काने लगे भूजा चना, ए, भूजा चना। का हो, कौन गाय गए भूजा चना बेचत बाटे? पता ना, चला देखा। निकोला चना, भूजा चना बेचत, चला देखी जाए। चला। चला। पास जो आने लगे भूजा चना, ए भूजा चना, दिल धड़काने लगे भूजा चना। प्यारे बच्चों, जल्दी आओ, जल्दी आओ, तू खाओ, अपने अम्मा खियाओ। अरे देखा सारन देखा, इधन कहा दे, तू खा, अपनी अम्मा खियावा। मारा सारे। सारन गाँव उड़ाई की इधर ऐसे करी सारे धन। बड़ी मार। बहुत दिल धड़काने लगा, भुजा चना हम लोग लेने आ गए हैं। कैसो गरिया के चना बेचता हो का? ए, बोला जी, लहसुन बनवाए गरिया वाला, समझा, चाहे जस बेची, तोसे मतलब, तोसे लेस मतलब आए, ले खोई ले, ना चलता बना। लहसुन ना निपोर बनवाए यार। अरे, दिखा जी। हाँ, दिखावा। दिखा जी, अब आए पूरा औकात गाड़ी चला दिए। गाड़ी में ना, ये चनवा कितने बनवाता है? 10 रुपये पउआ। लेख बताया तब बहुत आया। महंग बनवाता है तू। चनवा दिखावा आप। ला देखा यार, एकदम ब्रांड माल है, ब्रांड एकदम। चलो, ठीक देखात बा यार। यार भाई यार, तू बहुत महंग देता है यार चना। अरे यार, और कितने में तू ले प्या? फैक्ट्री खोले है यार चना की। अरे यार भैया, हमरे खिया आवत रहे, इतने बेचा, 1 रुपये के देत रहे, दो तू ना। लेते है कि नहीं आई? देश यार, कॉलोनी नहीं आई। तू बहुत महंग देता है यार, हम ना लेबे, हम जाते, चला हो। नहीं, वो जो अरे चला घरे रोवा जी। भूजा ना निपोर खिया को कमोर मार खा। अच्छा खियावत है नंगा आता है। अरे यार, कौन फेफड़ा पैदा भा रहा तू छियारी। अरे यार, फिल्म खिया दे। फिल्म खिया दे, तू ज्यादा बोलता है। अच्छा, रोज दिन चल बेसाई देता है एक दो ना। हाँ, चला। ये दिल धड़कने वाला एक चना बना दो एकदम तगड़ा से। यार, एकदम तड़कता भड़कता, रुका, मिलाई देब एकदम तड़कता भड़कता, तो हलोर के देब चनवा, ये आवे चाहिए। चनवा एकदम आवे। अरे यार, पोखला रच्चो ना, एकदम ब्रांड देबे, देखत रहा, हलोर के देब भाई। हाँ। पोखला एक्कौ ना आए, देखत रहा। हेलो, देहा ना, हमरे गाँव में उबे ना, दोबारा उबे ना, पीने जाबे। ला, तू खाए, अपने अम्मा को खिया, ला। ठीक है, ठीक है, शान खाते हैं, तू खा, अपनी अम्मा को खियावा। मारा भैंसा है ने की तोका से के। हाँ ना ले आपन चना। ऐसे बेचबे तू, लाइसेंस बना है, ऐसे बेचबे तू। तने ताई जिन पेला, पेला मर गया बे। ताई ने पैसे के तो फ्री में ना लेता है तो। चुप रहा, चुप रहा, का तना है, बहुत पेला। मर दे। हाँ। पैसे। नंगात ना होता आज ना, लूट तो ये चना ले, सारे। इज्जत से बोला, ले या ये ले। इज्जत से बोला ना, पहले चना दे। ये चनवा दे दे हो। हाँ ला, और इज्जत से बोला करा आजकल। हाँ मालिक, जानता ही भैया, एक दोनों दे दे। तू यार हमका बहुत गरीब उरीब लागत है यार। अब क्या हमारा ड्राइवर बन जाते हैं तो हर दिन की पगार उगार दे दे यार। यार भैया जानता, जानता पैसे वैसे ना आई। आवा एक नंबर के रही, पगार उगार बराबर दे। उधार चला फिर हम पैसो ना आई बैठे, फिर तार गाड़ी चला। अरे आवा, कुछ ना आवा। चुकाई ले है। ई ड्राइवर सही ना है का भैया? ना है, इस यार लोग चोढ़वा है दादा, लोग चोढ़वा। ए, तै जा घरे बताई दे ना, हमार काम मिल गया बा। हम काम करके आओ तो खाना ना बने। जा, हट रे, भाग। आए जिन। लो भैया, गाँव वाला चना ले लो, खटिया पे लो, बिस्तरा पे लो, खड़े खड़े लो, भूजा चना ले लो, भूजा चना, लेटे लेटे लो, ले लो भाई, चना भूजा। क्वालिटी देखो, चना एकदम अच्छा क्वालिटी दिखा दो भाई, क्वालिटी चना का। ये चना गाँव का है, खेत से उगाया जाता है भाई, चना ले लो, चना। का हो? इतना इंसान का ओलार के, निहुर के, लाई के, और चटाई में लेट के भूजा चना काव बेचत हा? चला मिले आए तब काव बेचत हा। चला। ये यार, केहू औती ना बेचन होई ले यार। यार, इतना निक ब्रांड माल है, कौनो ना आवत हा, पता ना कहाँ सारे ना। तुमका फिर से बोलावत है। ले लो भैया, भूजा चना, भूजा चना, खटिया पे लो, बिस्तरा पे लो, बैठे बैठे लो, खड़े खड़े लो, भूजा चना। अहो, फिर सारन कहा था, चला इनका पेली तो काऊ कहा था। का कही भैया? जैसे कहा था, ओलर के ला, निहुर के ला, बाइक के ला, खड़ा हो गया, कौन भूजा चना यार? ब्रांड है ये, ब्रांड। ये खेत में उगाया जाता है चना भैया। एका चना खावा ना तो ताई घुसुर गया छतिया ना, बाहर आ जाए। चना खा, तना खा, खटिया खा, चाहे बैठे बैठे खा, चाहे बिस्तरा खा, चाहे निहुर खा, खा जा तो कैसे हो? गंदे आदमी गंदी सोच, आप गलत सोच सकते हैं। अरे सारे के, रुका, तू हमका सिखावत है, रुका, तोका पेली थे। हे उड़बे रे, उड़बे ताई, तोरे ज्यादा का जिन पखना जामा बा। हे उड़बे रे, हे, ज्यादा उड़ता है ताई। उतर, उतर, मार दे, उतर। दबाई तो मुड़िया ईंट देता। भाग, भाग, नहीं, लाइसेंस बना, भाग। भाग। मार के भागे था, पकड़, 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 पकड़। आई! अरे आई! कस का बहुत पेले, अब चल, चल। का बे, हे ड्राइवर हो, पेलन का? पेलन का? पेलन का? बस पेलन। बस? बस पेलन। उठाए दे बा, जो धन के ज्यादा गझिन पखना जामा बाटे। बहुत उड़ा था, सात दाऊ बात फेर जान था, सारे उठावा, टंगरिया अंगरिया टूट के लागत है। फेफड़वा जेबवा में भर देब सारन के आज उनका। उन्हन के फेफड़वा ना जेबवा में अपने भर लेब। तार लासन ससुर बने रहन, तबे ससुर चला दे, तबे बोला के। वाह, फेफड़ा अपने, तू अपने जेबी में रख दे यार। अरे, अरे, बात एक, एक, अरे, एक, उठा, उठा यार, उठा। चल रे, उठ, उठ, तोहरे अम्मा तबे चिचियात रही। चला जल्दी, ससुर बोलावा जाते। इसलिए ले ले। आवा जल्दी। मरवाया तो और कुछ नहीं। अब भूजते ना, आज के बाद बेचा ना भूजो ना। हट, हट। आज के बाद नौकरी अच्छी मिली।